हे ललकियो दखिनहिया, केकरे दुकानी पे ले आए रे? ते तो कहत रहे टकाल बाबा के दुकानी पे चलब, ई तो टकाल बाबा के दुकान नाई हुए। हम तो बहुत चक्कर गए रहन उनके दुकानी पे खाए, ई उनके दुकान नाई हुए। अरे हाँ बड़की जिज्जी, आज तो टकाल बाबा के दुकनिया बंद है। अरे बड़की जिज्जी, उ आज रिंकुआ कहूँ गए है दवाई करावे, ओकर दुकनिया बंद रहा तो हम कहेन चलो यहीं कहूँ खाई लेवा जाए। हे जिज्जी, अब देर ना करो, हमार जियरा बहुत चटर पटर करत है टिकीवा और चटवा खाए बिना। जिज्जी, अब कहो लाइके दिए। हे चाट वाले भैया, हे चाट वाले भैया, तिनका तीन प्लेट चटक के तीखा, मीठा, खट्टा, मतलब हर मेर के बढ़िया के चाट तीत के बना के दियो तो। हाँ चाट वाले भैया, एकदम बढ़िया चटक के और तीत रहा, एकदम चुटकार, मने खाए ली तो तबीयत खुश होइ जाए, ऐसन चाट दियो बनाई के। हे बड़की जिज्जी और ललका जिज्जी, अरे चटवा के खुशबुआ तो एकदम बहुत बढ़िया आवत है जिज्जी। अरे जिज्जी, गरम गरम है, अरे जैसा लागत है अब्बा यही लागे कुल खाई ले अब। अरे खा दखिनैया खा, तोका के रोके है? अरे खा दखिनाई खा। ए बड़की जिज्जी, तू खा, हमहू खाइत है। टिकिया तो बहुत मस्त देखात है। हे बड़की जिज्जी, हे ललका जिज्जी, अरे, अरे बहुत तीत, अरे हे जिज्जी, अरे ई तो बहुत चटवा, बहुत तीत बनाई दिए हैं। अरे बहुत तीत बनाई दिए बा नासपीटा। अरे हाँ दखिनहा, लागत बा टिकिया बहुत ज्यादा तीत बनाई दिए बा। अरे बहुत तीत बा। अरे एसे कह रहे हैं थोड़ा चुटुक के बनाओ तो ई नासपीटा पूरा लागत बा मरचवे भर दी टिकिया में। अरे बाप हो, अरे दादा, बहुत तीत बा। अरे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी हो, अरे हमरे नकिया कनवा कहीं कुल ओरियन से धुएं धुएं निकलत, बहुत तीत बा जिज्जी। अरे बहुत तीत बा। अरे, अरे ललकियो दखिनैया, तोहन हम्मे ला कहाँ फंसाई दिए रे? अरे केतना तीत बना दिए टिकिवा दहिजरक पूत। अरे, अरे, अरे हे ललकी दखिनैया, अरे हमार पेटवा मरोड़त बा रे। अरे दादा हो, अरे दादा, अरे ललकी दखिनैया, हमार पेटवा बहुत तेज ऐंठत बा। अरे कुछ कर, अरे दादा हो। अरे हाँ बड़की जिज्जी, लागत है, अरे चटवा में तेजाब छोड़ दी दहिजरक पूत। अरे दादा, हमरो हालत बहुत खराब होत है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बहाय दो चटवा, बहाय दो टिकिवा दोनों जने। अरे अब कान कोन में बनाई दी दहिजरक पूत। अरे हे बड़की जिज्जी, अरे हे ललका जिज्जी, लागत है घरा तक जाए नाई देब हमार जिज्जी। अरे चटवा फेंक के यहीं चलो घरे। अरे हम यहाँ रुक नाई पाई, भागो घरे जल्दी से चलो दोनों जने। अरे चलो जल्दी से यहाँ से चलो, अरे बहुत ज्यादा पेट खराब होत है, चलो जल्दी से। हाँ माई नहीं कहे, लइके आए हैं दोनों जने चाट खवावे। तो जब कहे रहन टकाल बाबा के यहाँ लई चला, तो टकाल बाबा के यहाँ नाई लई गई हैं। ई पता नहीं केकरे यहाँ ले आई हैं, माई नहीं कहे। अब भुगतो सब जने, इतना तीत चाट बनाई दी दहिजरक पूत का हजवा माई लई जाए दहिजरा। इतना तीत बनाए बा कि जैसे काव, जैसे अब्बा यही लागे, ऊ हो जाई। अरे ई टिकिया खा के हमार हालत खराब होइ गई रे ललका। या बड़की जिज्जी हो तो हम कहत हई, बाजार घूमे के मजा मिल गए और चाट खाए के सजा मिल गए। अरे बहुते खराब टिकिया बना रहा दहिजरक पूत। अरे एकदम पूरा मिर्चिए भर दिहिस। अच्छा हे ललका और दखिनहा, अब यहाँ खड़े खड़े लोग झल्ला ना उड़ाओ और चलो जल्दी से। वैसे चाट खाए के मूड खराब होई गवा, उ दहिजरक पूत तीत का चाट बनाई दिहिस और तोरे सब चलो जल्दी से चलो। ए भैया और बहनी लोग, अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक और सब्सक्राइब जरूर करें। और हाँ भैया और बहनी लोग, नात बात में शेयर कइ दिहो। अरे भैया बहनी, लागत है शेयर नाई करते हो, अपने कुल मजा लियत हो देख देख। अरे नात बात में शेयर कइ दियो, उनहू सब देखे। ठीक, thank you भैया और बहनू।